तो भैया, आज नाग पंचमी है, तो शाम की हम लोग गुड़िया पीट रहे हैं गांव में। हमारी बहनिया है वो। हाँ, वो वही। रुका बे, बतावे दा। देखो भैया, वो हमारी बहनिया है, ये भी छोटकई वाली बहनिया है, छोटा वाला भौजी के बेटवा है, ये भी चाचा का लड़का है, और ये भी चाचा का लड़का है, ये भी चाचा का लड़का है, हम भी भाई, हम चारों पांच भाई हैं भाई लोग। चलो ठीक है गाइस, आज चल रहे हैं अपने गांव में गुड़िया पीटने। ये देखो, चलो भैया, सब जने हो जा भाई। चला, चला, हाँ, हम फेंका जाई। चलो, स्टार्ट। देखे। आवा हो, पीटे रहा था। अरे देख क्या, वो भी ना पीट रहा, छोड़। भागा। भाग। सब बाहर दे, हटा। चला बस। तो भैया, हमरे लोग पीट लिए हैं, अब चल रहे। भैया, हमरे गांव में नाग पंचमी का गुड़िया पीटा जात भैया। वही एक ठी अपने एक भाई काट ले भैया, अब दुई भाई काटे का है। और भैया, अब हम जंगली झाकर काटे आवा ही अपने। या देखा, गला कटवा गलत है। तू हियाँ का खड़ा, तोरे ता काट देन जा, हुआँ खड़ा हुआ पहले। हम्मा, गिरा। देखा, हम नहीं तो हमहिन का पीट दे, आराम से लई जाए। आवा। बहुत काटा, मोकैया कटा। चल, आवा। हमहू जंगली यही। जब तू जंगली तो हमहू जंगली। जब तोहरे अंदर इतना ताकत या, हमरे अंदर दुई गुना ताकत या। एक ठी हमार ही, एक ठी हमरे भैया का। बस, चलते ही अबे फिर एका छील उल के लई चलब, गुड़िया पीटब। अबे हमार बहिनी अरे फेंकी हैं सटासट। चला छील डारा एका। का भाई करता हा? मैं मदारी झाटू, एका छील छाल के 2 मिनट में बहाय दी सटासट। हाँ, हम तो कहते हैं इतना देर से कहत हई तो बहावते ना छील छाल के। टेंशन न ले सेठ छोटू, तू छोटू यहीं बैठा रहा, हम सटासट एका छील के चला जाए पीटा जाए ऐसे ऐसे धड़ाधड़। चला आवा चली, चला। चला, हाँ। अकई भाई ओकलाई ली अपने। जय श्री राम। जय श्री राम। श्री राम। जय श्री राम। जय श्री राम। कैसे मनावा जाते हैं आगे? आवा हो सब जने ही काट दा घूरे। गाँव में भैया पीटने के बाद यहाँ पर गाड़ दिया जाता है। चलो गाड़ो एक जने। देवा, पट्टी में गाड़ दिया जाता है। भैया चना चबाया जाता है पीटने के बाद। ले।